सब भैया और बहिनी हन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पे फिर से आप सबके बहुत बहुत स्वागत करते ही। पिछले करीब एक हफ्ता 10 दिन से थोड़ी व्यस्तता, व्यक्तिगत व्यस्तता ज्यादा रही, जेकरे वजह से आपके बीच में कोनो नया वीडियो लेके नहीं आ पाए। ये बात के लिए हम आप सबसे बहुत क्षमा प्रार्थी ही। जहाँ कहूँ रहे, मन आप सब में लाग रहन है, विचार बार बार आवत रहन है कि आप सबसे मुखातिब होई, आप सबके बीचे में आई, लेकिन फिर से क्षमा चाहत है कि समय नहीं पावत रहिन है। हमका माफ कर जाया। ओकरे साथ एक ठी खुशखबरी आप सबका देते ही कि भैया, आप सबके आशीर्वाद से हमार मेहनत, वर्षों के तपस्या सफल भय और हमका हमार सपना पूरा करे के मौका मिलत है। देश के नौनिहालन का, देश के भविष्य, देश के बच्चन का पढ़ावे के सुअवसर हमका मिलत है। हमार नियुक्ति प्राथमिक विद्यालय में टीचर के रूप में भय है। तो भैया, संघर्ष बहुत लंबा रहन है। यही संघर्ष के बीच में अपनी अवधी माई के सेवा करे के लिए ई यूट्यूब चैनल शुरू करे रहे है, अवधी में लेखन कार्य शुरू करे रहे है और यही के माध्यम से आप सबके बीचे में हम आए। बहुत बहुत धन्यवाद, अपनी अवधी माई के आशीर्वाद ऐसे बना रहा है और हमका ये काबिल बनवाए, हमरे कलम में इतनी ताकत दें कि हम अवधी का एक नई पहचान, एक नई मुकाम तक ले जाए पाई। जौने मा सबसे ज्यादा आप सबके जरूरत यह है और यही तरह के आशीर्वाद, सहयोग जीवन पर्यंत आप सबके भैया बना रहा है। ई वीडियो बहुत लंबा ना रखे, बहुत छोटा सा रखबे, सिर्फ आप सबके बीचे में आवे के एक मौका खोजत रहे। कोनो आज नई कविता, कहानी कुछ नहीं ना, हम खुद आपन एक कहानी है और हम सोचे कि आज काहे ना आपन कहानी लेके आप सबके सामने आई जाई। भैया, हम राजू पांडे, अमेठी के रहे वाला, असली नाम ओम प्रकाश पांडे। प्राथमिक अध्यापक मा शिक्षक बने के सपना पिछले 10 साल से संघर्ष में जियत, तपस्या करत आज यहाँ तक पहुंचा ही। एकर पीछे बहुत बड़ी कहानी बाटे, लेकिन ओकर छोटे समय में आप सब तक पहुंचोगे। हम एसे पहले एमसीए कई के ऑडिट मैनेजर के पोस्ट पे रह के जॉब करत रहे। जब ही बीएड करे, घरे केहू रहे वाला नहीं रहन है, हमका घरे के खेती बाड़ी, समाज, सब कुछ देखे के रहन है और घरे हमका सेटल हुए के रहन है। ये लिए हम बीएड करे कि आज जो प्राथमिक विद्यालय में अध्यापक के नौकरी जो होत है, वो सबसे सुरक्षित नौकरी मानी जात है गांव में रहे वाले के लिए। यही सपना लेके ये क्षेत्र में आए। 2011 के टीईटी परीक्षा पास किहे, काउंसलिंग भय, ओकरे बावजूद नियुक्ति नहीं मिला, दुर्भाग्य रही हमारी। फिर बीएड वालन का 2011 के बाद से लगातार प्राथमिक विद्यालय से बाहर रखा गवा और योगी सरकार का फिर से साधुवाद है कि 2018 में बीएड वालन का एक सुनहरा अवसर उपलब्ध कराए, प्राथमिक में टीईटी में बैठे के मौका देके, और वो मौका का हम एक सुअवसर की तरह से लेहे, आप सबके आशीर्वाद से वो परीक्षा पास किहे। फिर सुपर टीईटी के परीक्षा आप सबके कृपा रही, भगवान की कृपा रही, महतारी बाप के आशीर्वाद रहन है, उ परीक्षा अच्छे नंबर से पास किहे, जबकि एकेडमिक हमार आज के पढ़े वालन के हिसाब से बहुत कमजोर रही। वह समय के फर्स्ट क्लास भले रहा होई, लेकिन आज वालन के सामने तो थर्ड क्लास ही। खैर, वो सब पीछे छोड़ा, नियुक्ति मिली और लखीमपुर जिला हमका हमरे कर्मभूमि के रूप में पहुंचावा गा है। तो भैया, हमार यह सपना रहन है कि हम लड़कन के भविष्य उज्जवल करी और वही सपना का पूरा करत प्राथमिक विद्यालय ज्वाइन करब और अच्छी से अच्छी शिक्षा हर एक बच्चा का हम दे के लिए प्रयासरत रहबे। और आप सबके बीचे में समय निकाल के यही तरह से नई कविता, नई कहानी के साथ हम अवधी माई की सेवा करत रहबे निरंतर। जोन जितना जैसन मौका मिले, हम आप सबके बीचे में आवत रहबे। हम ई मानत ही कि हमें समय कम मिले, लेकिन आप सबसे हम निवेदन करत ही, जोन समय मिले, कम समय मिले, लेकिन आपके बीचे में आउब जरूर और आशीर्वाद जरूर मिले भैया। धन्यवाद।